अच्छी हो देखा, ये सब हमरे मनई खड़ा करा के बैठा गया। उठा जा, उठा, उठा, उठा भैया, उठा जा, उठा, उठा जा, उठा, उठा, उठा जा, उठा। लगा। कहो बुढ़ऊ। हाँ, बोला। कहत ही। हाँ। जौन लड़कवा देखे चलत हा, सुनत ही वकील है। हाँ, हाँ, वकील है, वकील है। सरकारी है? नहीं, प्राइवेट है, माछी मारत है। अरे पगलो, सरकारी वकील है, कोर्ट में बैठत है, कोट पैंट पहन के बस साइन करत बस। तब तो हमार बिटिया रानी बन के रहे अगर बियाह होइ जाए तो। अरे बिटिया पर रानी न बने, वकिलाइन बने, वकिलाइन। ये कोट पैंट पहन के बैठे। पैसा कमाए हमार बिटिया। अरे मारे पैसे छाप के धई दे, हमहू के दे, तुहू के दे। अरे हमार बिटिया गहना गुरिया खूब बनवाए तब। जानत बाटू बूढ़ा, हाँ। अगर वही लड़किया से अपने बिटिया के शादी होइ गई, अपन दामाद वकील रहे, और जौन पड़ोसी ससुर अपने ऊपर केस चापे बाटे ना, उनकरे ऊपर हम दुई केस चापब, उनका ससुर कतौ कमाए न जाए देबै। यही मुकदमा पे मुकदमा, मुकदमा पे मुकदमा चलाए रहबै। वो गरीब होइ जइहीं। और जानत बाटू, अपन दामाद वकील रहबे करे, फीसो फाटा न लागे। हाँ, सही कहत बाटा। हाँ, चला। कहत ही। हाँ। तो का करे बिटिया लिया चलत हा, हम तो चली देख लेई ना। अरे पगलई हो का, जौन वकील वकील होत ना, कुल जांच पड़ताल करत हन। ई लागे बिटिया अपने देख लेई, शादी फिक्स हो जाए। चला। हाँ। कहत ही बुढ़ऊ। हाँ। अभी कितना दूर बा? अरे वकील दामाद है, 1 किलोमीटर होए, 10 किलोमीटर होए, 100 किलोमीटर होए, हम पहुँचब, काहे कि दमादवा वकील है। अरे हम सोचत है कितना जल्दी पहुँची जवान है। हे बाबू हे, हाँ। हमार बियाह तुरंते करवाई देबा। हाँ? तुरंते? अरे पगली, अगर ओका पसंद आइ गयो तो तुरते कराइ देबे मिनटो भरे में। तू सब कहत हा कि अगर दामाद वकील मिल गयो बा तो बिटियो वकील होइ जाए, हम त कम पढ़े बाटी ना। अरे कौनो दिक्कत नाहीं है, वकील वकील बहुत चालाक रहत हैं, डिग्री फिग्री फालतू के ही बनाइ देही, तोहरे नाम के आगे लिखाइ उठे वकील। वकीलाइन जी। हाँ, वही वकीलाइन, एडवोकेट फेडवोकेट जवन होत हैं। एडवोकेट होत हैं। हाँ, कुछ भी होए, कौनो कोर्ट होए। तू तो बोलू नाहीं पावत हा बाबू सही से। अरे तू अंग्रेजी फंग्रेजी वाला रहत है, हमरे थोड़ी इतना पढ़े लिखे ही। जब लुंगी सरकी जाती है तो माइक सायक डोरी बांध ले होते हैं। अरे लुंगी खुशी से सरकत बाटइ, अगर तोका पसंद आई हो ना, हम जा बजरंग बली में 16 किलो लड्डू चढ़ाऊ। 16 किलो? हाँ। चला बाबू, जल्दी से बियाह करवाइ दे तुरंत ही। और हमरे दिमाग में एक प्लान चलत है। का, का? अपने गांव में जौन कुल बंजर उंजर जमीन है ना, हाँ। अब पूरा पे कब्जा कर लेब। जब सरवा केहू बोले, दमाद अपन वकील रहबे करे, धई के केस चपवाइ देबै। कुल हमरे नाम कराए लेकिन। का करे तोहरे नाम पे कराऊ बा? तू जवन है, अगर केहू के और लाइन मारे लगबा तब? ना, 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 हम अपने नाम पे कराउब, काहे कि आज के जौन समय चलत है, लड़की के ऊपर कौनो भरोसा नाहीं है। नाहीं, हमरे नाम पे कराया। हम कब्जे नहीं करबै। अरे तो माइन के नाम से कराई देना, का दिक्कत बाटे? अरे सरवा बे, बियाह सेट नाहीं भया, ओसी लड़किया से बियाह नाहीं भया, अरे तोहरे नाम पे जमीन पहिले न कइ देई। बाबू, तुहिन तो दुनिया भर कचाहिन करत हा। अबे बियाह सेट उट नाहीं भा, पता ना उन्हन हमसे करिही कि ना करिही, भगवान जाने। तू इतना लंबा लंबा सपना पहिले ही सजा के रख ले बाटे। अरे बिटिया, का करी ना करी, तू इतना रूप सुंदरी बाटू, का करी ना करी। वकीलवा देखते ही मन तोहे पगला जाए, ऑटोमेटिक बियाह करे, कहे कि ना मंदिरे में, ना टेंट फेंट लगवावा, लावा डायरेक्ट कागजे पे साइन कइ देई। हाँ। हाँ। चला। बियाह हुआ ना हो, बिना बियाह के चली जाब का घरे? अरे पागलो, जब कागजवा पे साइन होए, तू हित कहा थन बियाह होत बा। हाँ, तो चला जल्दी माई, चल, चल, चल। जहन के नाई तहन के लायक पानी और चाय करावे लागत है ना, सबके चाय पानी न करावा करा। जेका हम कही ना, वहीं के लायक चाय पानी दे करा। हाँ, जहाँ से कुछ फायदा होए, ठीक है ना? हाँ, तो चुपचाप ही खड़ा रहा। हाँ, बैठ, बैठ, बैठ। बैठ, आ जा, बैठ। हाँ, हाँ, आइए, आइए। और कौनो दिक्कत समस्या तो ना भाई आवे में? ना, नाही कौनो दिक्कत समस्या ना। अगर कौनो दिक्कत समस्या भई होए ना, तो ओमन हम कुछ कहू ना पाउब। हाँ, बात तो सही है, तू में काऊ कही पाउबा। हे बाबू, हाँ। लड़कियों को बुलावा। लड़कवा यहाँ खड़ा बा। अरे तोरे अनहरी चापे बा, देखत नाहीं, टाई लगाए बा, कोट पहिने बा, लड़कवा इहे है। ई बतावा, हाँ। काहे खाली चड्ढी पहिने बाटे, पैंट नाइन का? अरे जौन वकील उकील रहत हन ना, हाँ। घरे चड्ढी पहिने थन, पैंट नाहीं पहिनते हैं। अच्छा, जब जात हन तब पहिर के? हाँ। काहे चड्ढी पहिने हैं, हाँ? अरे भैया, चड्ढी घरे के पोशाक आए, घरे के। जब कोर्ट में जाब ना, तब बढ़िया से करियवा पैंट, टाई, बुशर्ट लगाए के तब जाब कोर्ट में। हम ना तोका उही हालत में देखे चाहत रही, चड्ढी में नाय। अरे, त हम उहू हालत में तोका दिखा देब, लेकिन बियाह के बाद। कहत ही, लड़कवा तो बड़ा नीक सुख बा, आगे वाली बात करा। का आगे वाली बात करी, हाँ? अरे, पूछा अपन बिटिया पसंद बा कि नाय? अब वकील साहब, देखा, हमार बिटिया ही है। हाँ बिटिया, तोहार ठीक है। तोका से अगर आगे कुछ पूछे के होई ना, ओका पूछब से काउ कहुअन कि ना, काम काउ लगाया है? कमाई पूछे, कमाई कितना करत हन? तोहिन पूछ ला, लबर लबर करता तो पूछे। महीने में तू कितना कमाई लेत है? कमाई ना केहू के पूछ जा, ठीक बा? एक उमर और एक कमाई, कहूँ के पूछ ना, पूछत ना, ठीक बा? अरे तब घर चलावे भरे कमाई लेत है कि नहीं? अरे तोका का बताई, हमार जौन सैलरी बा ना, सैलरी कौनो गिनती ना ने, जौन ऊपर के कमाई बा, ऊपर के कमाई ने, इतना इतना है ने, पूछा मत। हमका तो रिश्ता पक्का बा एकदम। अरे तोहरे पक्का करस बियाह हो जाए, जब लड़किया के पसंद रहे लड़की, तब बियाह पक्का होए। का करे आई है, पूछ नहीं पावत है? आवा बैठे, बैठ के बात होए, आवा, आवा। हाँ, करा बात। ई बतावा। हाँ। तोहरे बैठे के सहूर नाइन, के तोहे वकील बनाई देहेस? अरे वकील जवन काम करत हन ना, जांच परख के करत हन, ठीक बा? वकील के नीचे सब रहत हन। हाँ, बोला, बोला, का बात करे के बा? यहीं बैठे हैं। हाँ, तू बतावा, बतिये का करे के बा? ई हम पूछत है, कौने सन में नौकरी पे आए रहा? हम? हाँ। हमका नौकरी पाए 4 साल होए के बा। 4 साल में हम जानते हैं, एक आध पेटी रुपये कमा लीन होबा। तू सब जब से आया, हमार सिर्फ कमाइन पूछत हा, तोका से के और कुछ ना पूछे के बा। हम कब पैदा भरे, हमार कितनी उमर आई, कई भाई आई, हमरे नाना नानी के कितना, मतलब, का नाम है, कई बीघा खेत बा, ई कुल पूछा। बस से रुपये, रुपये, रुपये पूछत हा। अरे, ओसी का होए, हमसे मतलब पूछताछ क्या? हाँ। हमरे बिटिया के रुपये चाही, रुपये पूछत ही हम। और रुपये इतना कमा लेते, इतना कमा लेते ना, हाँ। तोका, तोरे बिटिया के, तोरे मेहरारू के, सबके खियाई लेब, खियाए के बादो जानते हैं, हाँ। जवन चीज चाहे सब देवाई लेब, ओकरे बादो तो बचे। अच्छा बताओ, कौन कोर्स करे बाटे तू? हम कहे ना LLB, LLB। LLC? LLB। LLB? हाँ। एकर फुल फॉर्म है क्या? लचक लौंडिया ब्यूटीफुल। ब्यूटीफुल। ई का हुआ है बाबू? अरे कुछ होए, ई पढ़ा लिखा। फुल फॉर्म है, फुल फॉर्म तू न जानबू। LLB और वकील के बारे में तू न जानबू, ठीक बा? जब हमसे तोहार बियाह हो जाए, ओकर बाद तोका हम समझाई देब कुल। ठीक बा, ठीक हाँ। बा। वैसे तोहार नाव का बा? हमार नाम? हाँ। हमार नाम है ना लल्लू लाल वकील। हमरो नाम लल्ली है, तो नाम सेम सेम मिलत है। हाँ, नाम से नाहीं मतलब बा, गुण मिले के चाही, ठीक बा? तब हमार तोहार बियाह होए। तोहार 36 गुण मिले, हमार 38 गुण मिले। हाँ, तो बाद में पता चले, पंडित जी बताइए। ठीक बा। ठीक है? हाँ, और कुछ कौनो बात? नहीं, नहीं, और कुछ नहीं। और बाकी बाबू? सब पनिया लायक नहीं। अरे ससुर, सब के नाहीं पियावे कहत ही, जहाँ से कुछ कमाई रहे, दुई पैसा जहाँ से आवे हुआँ से, ये सब देहुआ न सारे खाए पी के जइहें, बाद में पता लगे शादी करिहें कि ना करिहें। जहाँ से कौनो अपन मुक्किल आवे जानते हैं, कौनो केस ओस वाले आवे, ठीक बा? हाँ, ठीक बा। हाँ, तब लेके आया पानी, हमेशा ना आई, ठीक है? बाबू, पियास लागबा तोहरे? बहुत जोर लागबा। पानी उनी के व्यवस्था करवाउ दे। का हो रही है लखत हा? अरे तो चुप रहा भाई। वकील साहब नमस्ते। नमस्ते नमस्ते, बताओ का समस्या है? समस्या तो बहुत बाटे, हम तोरे लगे कुछ काम से आए बाटे। अरे तू टेंशन जिन ले, तोहार ए टू जेड कौनो काम होए, हर समस्या के समाधान लल्लू लाल वकील के पास है। उठा जा, उठा, उठा, उठा भैया, उठा पहले, उठा जा। चलो घरे चलो। घरे ना चला, उठा, वहीं पर खड़ा हो जा, वहीं पर खड़ा हो, उठा और खड़ा हो जा। बैठे, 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 बैठे। आपका परेशान तो ना करन ना हम? नहीं, नहीं, बैठे, बताओ का समस्या है तोहार, बताओ जल्दी बतावा। ओ ना, हाँ। हमरे जौन पति हैं ना, हाँ। हमें बहुत परेशान करता हैं। अरे तो का चाहत तू, एका बतावा। हम उनसे तलाक चाहत है। अरे। देखत हा बुढ़ऊ, ओका देखते ही हमका से खड़ा कइ दिहन है। अरे तू जनबू हवन का, वकील हैं, जहाँ से चार पैसा आए, अपने ग्राहक न संभारी त का तोका संभारे? ए, चुप रहा, चुप, चुप रहा। अच्छा बतियाई ले। देखत हूँ ना, हमार मुक्की लाइफ केस आए ना, बात करते ही तो बीच में बोलब जरूरी है? चुप रह जा। हे, हम इनकर होए वाली मेहरारू हई। चुप रहा, चुप रहा, ठीक है, बताओ, बताओ। उहे तो हमका उनसे तलाक चाहे। अरे तोका हम ऐसन तलाक देवाब, ऐसन तलाक देवाब ना, जिंदगी में ससुर तोरे आगे पीछे देखइहे ना। फिर वकील साहब चला देवाई दा। अरे तो भैया कानूनी कार्रवाई होए, कागज में लिखा पढ़ी होए, फिर उहाँ कोर्ट में जाए, ओकरे बाद तब तलाक फाइनल होए। टाइम लागे बहुत? अरे बस 2 दिन का टाइम लागे, मुँह कवर ना हो, तुरंत ही हो जाए, ठीक है? ठीक बाटे, हम 2 दिन झेल लेबे और। हाँ, और कौनो समस्या? समस्या ये के मारे सा? के मारे सा? अरे ससुर, इहाँ मारा था, मुँह लखा था। जा लेके आओ पानी, पानी तुरंत लेके आओ पानी। पानी उनी रहे दे वकील साहब, का परेशान होबा? अरे पानी पी ले, ओकरे बाद तोका चाय बनवाए दे, नमकीन लाए दे, पकौड़ी छनवाए दे, ओकरे बाद बढ़िया से समोसा वमोसा मंगाए दे और रसगुल्ला मंगाए दे, खाई ले, कौनो बात टेंशन ना ला। ऐसा है। हाँ। रिस्क हमारे से देख लेता, लंबा दूर का रास्ता है, टाइम लग जाए, सवारी वारी नहीं मिलता है। तू यार चुप रह बगने आए। ला पनिया पी ले। रख दे, रख दे। तू चुप रह बगने आए, तो कभी समझाए ना, बीच में ना बोले के बा। हमार केस आई बा, हम बात करते ही ना। ठीक है। बीच में बोलब जरूरी बा? गलती हो गई। टप्प से बोलता है, बताओ आप। कैसन वकील साहब, आपके मेहरारू लेकिन के सब आए हैं? अरे मेहरारू लेके ना आए, सब देखुआ रहे हैं। अच्छा। देखत हा? बावन बावन देखुआ रहे हैं, तो खन बहा रहा थे। हमका से एक बोलत हन, पानी ओनी नाई पियन, इनका रसगुल्ला, छेना, नमकीन कुल मंगाई है खाए बदे। अरे का बताई हम, वकील वकील सारे बहुत चालाक होबे क्या थे। हुआं से कितना हंसत के कूदत कूदत आए हैं, हियां तो कुल सपना पानी फिर जाता है। अरे, वकील गिलास पानी तक ना पूछे। उहै तो। तू सब चुप रहा, बगने आए, चुप रहा, बगने आए। समझाओ तो 20 दाईं समझावत है, 20 दाईं समझावत है, समझ जा, जा, समझ जा, ठीक है ना? तोरे ऊपर, तोरे ऊपर, तोरे ऊपर, सबके ऊपर ना केस कर देब। नहीं, नहीं, केस जिन करा, जनता या वकील है ना, ऐसे ऐसे धारा लगाओ ना, जमानत ना होए। ठीक, ठीक, गलती। हाँ, बताओ, बताओ। वकील साहब उहे कहत रहन ना। हाँ, बोला, बोला, बोला। ओ, हमर जोन भतरा बा ना, ओके कौनो गलती बा ना है। तब? गलती जोन बा हमरे बाटे। अरे तू टेंशन जिन ला, हमार नाम है लल्लू लाल वकील, ठीक बा? तोहार केतना मतलब गलती बा, तोरे हस्बैंड गलती नाई बा। हम जौन है ना गलत के सही और सही गलत कह देइत है। तब वो तलाक हो जाए। और का, और तलाक ना, चुटकी में देवाब तोका हम। हम तलाक के बाद ना चाहत है कि उनके जौन कमाई है, ओके 25% हमें दें। अरे कमाई तोका 25 ना, तोका 100% देवाई देब। और बोला। सही में? हाँ। तो कहा फिर ठीक। दूसर बियाह करवा दे, दुल्हा हेरत हैं। चुप रहा भैया, तू चुप रहा। बोला, बोला। उल्टा बोलत हैं। अरे उनका सही जाए दे, तू अपन बतावा। फिर ठीक बा, उहे कहत रहन 25% देवाई दी तो ठीक रहे, काहे से हमरो एक ठे बॉयफ्रेंड बाटे, उस बतियात रहन, उहे देख लेन तब। हमार बात सुन तू, पहले हमार बात ध्यान से सुना, ठीक बा? तोहरे पति से तोहका तलाक देवाई देब, उनके जमीने में, उनके संपत्ति में, उनके कमाई में तोहका ना 100% देवाई देब, ठीक है? लेकिन आधा ओमन से हमार होए। हाँ, ठीक बा, कौनो दिक्कत ना, ना हमका, हम आधा दे देबे। हाँ, ठीक है। हे, रजिस्टर ले, रजिस्टर, रजिस्टर ले, तुरंत ले आओ। ए बाबू। दौड़ के ले आओ। हाँ। चला, लेट होत बा, चला। अरे रुक जा, देख ले लड़के ठीक ठाक है। देखत है लड़का। अगर तोका से लेट होत होई, चला जा, हमरे पास समय नाहीं है। ना, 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 कौनो जल्दीबाजी नाहीं बाटे। अगर हमार मुक्किल आ जाए, हमरे पास केस आ जाए, हम पहले उनसे बात करब, ओकरे बाद तब तोसे बात करब। हाँ, केस देखा, केस देखा। बतावा। कमाई खूब बाटे है। कमाई तो बा, लेकिन नाम बोला, नाम। फूलवती। फूलमती? फूलवती। फूलवती। तो इन्यार पति महतारी के नाम होए। चुप रहा भैया, चुप रहा। बोला, बोला। फूलमती होगी ना? हाँ। गाँव का नाम? बताओ तो ना। फतेहपुर संगत। फतेहपुर? हाँ। फतेहपुर। हाँ। फतेहपुर सही ना लिखे, हाँ, मात्रा गड़बड़ाई गई है। रुक जा, मात्रा गड़बड़ाई गया तो गड़बड़ाई गया। तू ज्यादा पढ़े है या? तू मास्टर भा है? अरे भाई, मात्रा गड़बड़ाई गया है। अरे मात्रा ना, इंग्लिश में लिखा था, हाँ? अच्छा। और तोरे पति के नाम जिनसे तलाक ले चाहता हूँ? हम उनके नाम लेत ना है। अरे पगलो, उनसे तलाक लेता हूँ तब का शर्माता हूँ? हम उनके नाम लेत ना है। कई पति हैं? इनका है, बूढ़न का समझाइल तू। अरे हम इनसे थक गवा बाटी। झरोखन के बेटवा हिन, बड़का बेटवा हिन। अरे हम कहते नाम बतावा, सीधा डायरेक्ट मुद्दा पावा, ठीक बा? जब तू उनसे तलाक ले चाहत हऊ, तोहार रिश्ता उनसे खत्म होत बा, तब का कहत हऊ हमार पति हन, उनका नाम ना ले चाहत ही? अरे अबहिन तो पति अहिन ना, जब तलाक हो जाए तब न रही हैं। अरे भाई बतावा, बतावा, लेट जिन करा, बोला। टमाटर लाल। टमाटर लाल, प्याज लाल, ये कौनो नाम है? अरे, त का हम रखे ही का, उनकर माई बाबू रखे हैं? टमाटर लाल। जब तोहका तलकवा एक रात का आखिर बियाहवा करे हैं। चुप रहा भैया, चुप रहा। उनके गाँव का नाम का हुआ है? अरे, हमरे गाँव है फतेहपुर, नहीं को नहीं गाँव मार बियाह भा बाटे। अच्छा, मतलब तोहार दुनिया के एक्के गाँव है। चलो ठीक है, जानता हूँ। अब ई बताओ, तू हमार फीस अब्बे देबू कि बाद में देबू? फीस हम काम होए के बाद देबे। काम होए के बाद ना? हाँ। अब हमार बात सुन ला, जौन संपत्ति उनकर है, जितना उनकर पगार उगार होए, हाँ। ओमन तोका 100% देवाब, ठीक है? तो ओकर आधा हम लेब, बाकी जौन हमार फीस है, एक दिन के 10,000 है। भगवान करे ओकर बेचारे नौकरिये छूट ठीक है? 10,000? हाँ, एक दिन के 10,000 फीस है। अरे तो भैया, कौन वकील है, जहाँ केहू ना पहुँचत, हुआँ लल्लू लाल पहुँचत हन। लेकिन हमार गलती ना निकरे के चाही। अरे, तोहार बिल्कुल गलती ना निकरे, तोहार सरासर गलती रहे ना, लेकिन तबो तोहार गलती ना निकरे। चला ठीक हो, हम 10,000 दे देबे। हम झूठ के सही, सही झूठ कह देइत है। तबे तो हम तोहरे लगे आए ना, और बहुत वकील घूमत हैं। हाँ, तो टेंशन नहीं ले जा। चला ठीक बा वकील साहब, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। का हुआ है? कहा तहिने? बैठ, बैठ। वो अपने मनसेधू पूरा खून पिए, तबे ओकर गलवा देखा गोल गोल निकरा रहा। गोड़ पिराई लाग, हमका सबके खड़ा कर दे है यहाँ। वकील साहेब, हाँ। ए तब तो तोहार बहुत कमाई होत है। एक केस I 10,000, 10 केस I एक दिन में 1 लाख रुपया। अरे तो टेंशन जिन ला, ठीक बा, हमारे तनी कमाई, तनी कमाई आए ने, कमाई के हमरे कौनो सीमा ही ना है, ठीक बा। अरे बिटिया देखत बाटू, एक दिन में 1 लाख, 30 दिन में 30 लाख। बतिया तोहार सही है बाबू, लेकिन इज्जत ही सार नाहीं करत बा त का मतलब? बियाहे के बाद इज्जत करे सरवा, चाहे इज्जत ना करे, अब पैसा तो रहे। अरे हम कहत ही बिटिया, बियाहवा होइ जाए, तू हियाँ घरा रहबू त हमसे आउब त पानी उनी देबे करबू ना? पानी देबे, मीठा देब, आ पैसो कौड़ी तोहसे के कुछ दे ले देबे। बस यही हमसे चाहता ही बाटी। ए बेटवा, तोसे एक बात पूछी? अरे पूछे। जैसे तू हमार दामाद बन जाबा, हाँ। यानी हमरे ऊपर कौनो केस ओस भरा है, हम तो फ्री में कइ देबा, पैसा से ना लेबा ना? अच्छा, फ्री में कइ देब? हाँ, फ्री में कइ देब। अरे दामाद है, फ्री में न करबा। तोसी से ऐसना एक दुगुना लेब, ठीक बा, डबल लेब। जहाँ 10,000 लागत रहे, वहाँ 20,000 लेब, ठीक बा? अरे भैया, हमार तोहार रिश्ता जुड़े वाला है, रिश्ता में पैसा ना देखा जात। अरे रिश्ता सिर्फ ना हमरे मेहरारू से जुड़े, ठीक बा? तोसे हमार रिश्ता ना जुड़े। हे पगलेट बा का, बस मारत है पट पट। यहाँ रहो, यहाँ खड़ा हो। बच्चो देस नान के यहाँ कुकुर नाहीं था। यहाँ खड़ा रहो। बोला। उहे कहत है बियाह हुआ सेट कइला, कहिया दिन तारीख धरत हा, कुल बताई दे, हम सब बारात लेके आई जाई। अरे कौनो बात नाहीं भैया, टेंशन न लेके सतुआन हाथ गया। पहले प्रेम से आई हाथ गया, हियाँ हमार रहन सहन, हमार कमाई, ओकरे बाद हमार घर दुआर, खेत बारी, कुल चीज देखा, सब चीज के बारे में जाना समझा, तब आराम से प्रेम से जा। तुसे ना अतुआना कब्बे से जाए के बा, जाए के बा, जाए के बा। कुल हम जान गए। हाँ। तोरे हियाँ जे देखुआ रहत है, ओका पानी नाहीं पियौता, आ तोहार जब ग्राहक आई जात हन, देखुआर बैठे रहत हन, उनका कुर्सी पर उठाई देता, ये तोहरा हम देख ले। हाँ। और सुना, हमका सबके जमीन जायदाद से लेना देना नाहीं बा, हमका सबके तोसे लेना देना बा। तोहार कमाई का हुआ है, रोज के कितना कमाई लेत, हमका खुश रख पउबा कि नाहीं, निक निक साड़ी पहिनउबा कि नाहीं? आ, समवा तक यहीं बैठी रहा, हमार कमाई ना खुदे देख लेबू, ठीक बा? कितना हमार कमाई है, हमार जौन सरकारी सैलरी है ना, उ जब कोर्ट में जाब तब मिले। अबे हम गए नाहीं है कोर्ट में, अबे ही घरे ही है, तबे हमार कमाई चालू बा। ठीक बा। अच्छा बताओ, हमार बिटिया तोहें पसंद बा कि नहीं? हाँ, तोहार बिटिया पसंद बा, ठीक देखात बा। अब पसंद बा त एकर मतलब दहेज न लेबा? अरे भैया, काहे दहेज ना लेब? काहे ना लेब भैया दहेज? दहेज का करे न लेब हम? हाँ? अरे भैया, बिटिया हमार ठीक ठाक बा, हीरा है। वकील है, वकील जानत है कि नाहीं? वकील कौनो काम करत हन, बिना पैसा के नाहीं करते हन। अरे, त एम्मेन पैसा ले वाली कौन बात बाटे? अरे बिटिया, तू चिंता ना करा, जब इनका दहेज दे ले अगर ना फोटो खींच लेबै, इनकरे ऊपर दूसरे वकील से चापब दहेज प्रथा केस। यार ये सुनो यार, ये जवन बोलत है सब सुनत है, ठीक बा? ढेर एडवांस ना बना, हम हई वकील, ठीक बा? जितना वकील इंडिया भरे में होइहैं, सब हमरे स्टाफ के मनई हैं, वो सब ना हमरे ओर से बोलिहैं, तोरी ओर से ना बोलिहैं। अरे हम कुछ उल्टा सीधा नाहीं बोलत रहे। हे, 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 बुढ़ऊ, बातचीत होई है? हाँ। हमार पेट पिरात बहुत जोर से। तो मैं हम का करी? अरे तो चलबा, यहीं बैठा रहा बरतिया भर। का बोलबू? अब कहत ही, कुछ नाश्ता पानी लेके आउते ना का? नाश्ता पानी ना बे, जब जाए लागू तब बताऊ, अबे जिन बताओ। अच्छा, इनकर कमाई तू जाना तो कितना बाटे? करोड़ों में, महीना करोड़ों। ए ससुर, चुप रह, कुछ नहीं बताओ, चुप रह जा। ए, दुई मिली आवत रहन, ठीक बा? उन्ने रास्ता भुलाई गए हैं, जो उन्हन के लिए क्या? जा। लेके आओ तुरंत। और कुछ? और लिखा रहा? अरे देखा तई जौन तहार भुला रहन। अरे उन्ने फोन कहे रहन। ठीक बा, तब हम सब चली। नदी गाड़ू चलो, तोर ऊपर ऐसन केस छपाओ ना, लड़की साथे टाइम पास कर, भुलाइन जाबा। अरे चला। ज्यादा तू बोलता हमारा ऐसा है। अब हम समझे, तहार ध्यान हमरे से ऊपर नाहीं है, तहार ध्यान अपने मुक्किल के ऊपर है, जैसी पैसा छपबा। और का तोरे ऊपर हमार ध्यान रहे? अरे, यहू तो जरूरी काम है। अच्छा, पर हाँ, ठीक बा। 2 मिनट का टाइम ना निकाल पे हुआ। साजत गए, उठा, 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 उठा भैया, उठा जा, उठा, बाहर खड़ा हो, बाहर खड़ा हो। ए, उठा, ए, बैठे जा, बैठे। तुसे पीछे हो, पीछे, तुसे पीछे खड़ा रह जा। बताओ, तोहर से का समस्या है? बोला, जल्दी बोला। अरे वकील साहब, का बताई, नदीगड़ा हमसे प्यार का नाटक करे, जब बियाह करे टाइम I ना, भगवती लूटा भागत इधर उधर। अब बताओ, तुसे का चाहता है? बोला। वकील साहब, हमरे समस्या समाधान करा ना, हम तोका 50,000 रुपये देब। और तू? अरे तू जितना पैसा कहबा, हम उतना पैसा देब, लेकिन हमरे समस्या के समाधान करा। तू यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। तू सही बैठे रहा, ठीक बा, आवत ही। अरे वकील साहब के शमशान जाता है। आओ बैठे। अब हमसे तू साफ साफ बताओ, का बात है, ठीक बा? अरे वकील साहब, बात ई है ही, हाँ। हम लड़के फंसाए के ना उसी बतियाई थी और पैसा चूसी थी। मतलब तोहार काम है, लड़के के तू फंसावत हो? हाँ। उल्टा फेरी तुहिन जेल में जाबू, ठीक बा? अरे ऐसे कैसे जेल में जाओ? हम ऐसन फंसाए फंसाए देई थी ना कि केहू समझे ना पावत के घर गलती है। अब देखे मन हम कुछ ना कह पाउब, ठीक है? अरे वकील साहब, हमरे समस्या के समाधान करा ना, तोका आधा पैसे दे जितना हम कमाई थी। पक्का आधा पैसे देबू ना? पक्का। चला ठीक है, हम तोरे समस्या के समाधान करत ही, आधा पैसा दे दू, अगर आधा पैसा न देबू ना तो जानत हू जब जेल में जाबू ना तब रोबू तो हम बचाए ना पाउब, ठीक है? अरे तोहके का पता हम डेली कितना पैसा कमाई थे, दुइ चार लवंडा डेली फिक्स कर रही थी। कितना कमा लेतू दिन भर के? वही 1.5-2 लाख। 1.5-2 लाख दिन भरे में? हाँ तो और का, हम ऐसे आंडू पांडू लड़के थोड़ी ना फंसाई थी। मतलब अमीर अमीर लड़के से तू प्यार के नाटक करत हो? और का। चला ठीक है, अगर 2 लाख कमाबू एक दिन के, 1 लाख हमका देबू, ठीक है? चला ठीक है। हाँ चला। कहो हे भैया हे, तोहका दूसर उकील नाहीं मिलेन है? जेकरे लगे तू आए बाटा नहीं, बहुत घुसखोर रहेन, तहार खाली पैसा लेहीं, एको काम हम करिहैं नाहीं, और बीते भरे के बाटा नाहीं बिटिहनी पटाए हैं। हम पटाए नाहीं, वो अपने ही पटी बे। पगलाई गहन का है बुढ़ऊ? ससुरऊ नहीं ते, तोरे कौनो लाज शरम बा सारे, हाँ? तू ससुर लड़की से जौन है प्यार के नाटक करबा, लड़की के साथे टाइम पास करबा, सारे अगर तोका हम जेल में डाल देब ना, साले तोहार जमानत ना हो, तोहार घर दुआर ना सब बिचाई जाए, तबो जमानत ना हो, ठीक बा? अरे वकील साहब कुछ करा। तो कुछ करी, यहाँ रख, यहाँ रख। केस लड़के के बहकावत हा, कहाँ तू डरबा जेल में? सराऊ लड़की तोहरे पर अगर केस लगवा दे ना, जमानत ना हो, सारा आशिकी के भूत उतर जाए, ठीक बा? अब बता तू का चाहत है? वकील साहब, जौन कहबे ओका करबे। अबे तक वो लड़की ना हमार 2 लाख रुपये तक घींचे बाटे। अरे तो ससुरऊ जानते, हमार बात सुना, तू हमका सिर्फ 1 लाख दे देबा ना, तोहरे समस्या के समाधान कर देब, ठीक है? वकील साहब, तोका 1 लाख रुपये मिले, 1 लाख का 1 लाख 1 रुपये देबे। देख हमार बात सुन, कल सवेरे जौन है तेने हमरे घरे आ जाए, तोसे हम अकेले में बात करब, ठीक है? ठीक बा। हाँ चलिए अब। ठीक बा, चल। हाँ चला, ध्यान दे रहा बच्चा। ठीक बा। अच्छी हो देखा, ये सब हमरे मनई खड़ा खड़ा के बैठे आ गए। उठा जा, उठा, उठा, उठा भैया, उठा जा, उठा, उठा जा, उठा, उठा, उठा जा, उठा। लगा। वकील साहब तो खुदे ना संभल रहा, का केस संभरबा? इनकर से हिम्मत देखा हो, हमरे मनई के सब खड़ा के अपने से बैठा गए। पीछे, पीछे, पीछे। ओका सही जौन बताए दुनाव जने ध्यान से हमरे बातें का अमल करत जाए, ठीक बा? ठीक। ना दुनाव जने सजा भोगबा। ठीक बा। हाँ, जा, अरे, जा। तोन्ने सारे पगलेट है का? ना कागज दे, ना पतरा, एके सजा रहे हैं। चुप रहा, तू चुप रहा, तू से जा, जा, जा अपने अपने घरे। कल जौन बताए, तोका जौन बताए, ठीक बा? ओका कह दे जाए, जा। ठीक बा वकील। हाँ, जा, जा। ध्यान दिहा थोड़ा। हाँ, जा, जा, जा। ए, एक काम करा, तू से जा, तोहर तक लड़की हम देख ले, जा, जा। जा। लड़की देख ली है। अरे भैया, कहाँ कब तू देखा है, कब तू देखा है? सरवा तू अपने ग्राहक से फुर्सत ही नहीं पावता, हमार बिटिया कब तू देख ली है? अरे भैया, बतिया सुनबा, हम ही वकील, वकील जौन है ना, उठत बैठत सोवत जागत अपन निगाह एकदम एक्टिव कह रहा था। हाँ, तो बताओ हमार बिटिया कैसन बा, जब देखा तो। रुक जा भैया, रुक जा। हे वकील साहब, एक ठे बात कही? हाँ। हम अपने बिटिया के खड़ी करा देते, तू एक दाईं देख लिया। बतिया हमार सुन ला। हाँ। तू सब जा अपने घरे। देखा, हम तोहरे बिटिया के देख ले, ठीक बा? तू इनका ले जा, हम तोहसे से फोन पे बात करब। ठीक बा। हाँ, जा, जा, जा। चल। जा। आओ बेटी, चप्पल पहन लावा। नंबरवा? अरे भैया जा, हम बात कर ले, तू टेंशन। नंबरवा ले ले, बियाह कर ले, यहीं रहा तू बहिन से। ठीक बा, चला फिर। अगुआ के पास नंबर है हमार, हम बात करब, जा। जा, जा, जा। ज्यादा तो कूद चला, लेकिन हमार तहार बात कुछ अलगे होता है। अरे जा भैया। ए, सुन, एक काम कर, जानते हैं, एक कप चाय, ठीक है, बढ़िया से मलाई मार के दो समोसा और 100 ग्राम बर्फी लेके आओ जा। लेके आओ तुरंत। ला कूदी रहू, दामाद हमार वकील है, खूब पैसा झोरम, झोरू खूब पैसा। हाँ, तुहूँ तो लग लकान दौड़े चला जात रहा, वकीली ले बिटिया के बियाह होइ जाए, पूरा बंजर लिखाई ले, पट्टा कराई ले, इतना बड़ा बड़ा सपना देखत रहा है। सरवा सुबेरे से दोपहर होइ गए, न चाय पूछे, न पानी, न नाश्ता। हमार तो भूख मारी पेट पिरात कब्बे से। 50 दाईं कहत है बुढ़ऊ, "जल्दी चला, जल्दी चला।" मुँह लखत है, "नाही, अबे काम कर, तहार काम करे।" कह दिहेस ना। लंबर ले गिरी, लंबर। यही पर पहिले से कही थी, कौनो चीज पे रात को आवाज जिन करा करा, पहिले बात क्लियर फाइनल हो जाए, ओकरे बाद कुछ सोचत जाओ करा। लेकिन ना, इतना लंबा लंबा ख्वाब सजाई ले रहे हैं, ले अरे, खड्डे। हम थोड़ी जानत रहे इतना लालचाह वकील होए सरवा। ना जानत रहे, हो ये बियाह सेट। चला समोसा खाए दुकानी पे।